कुंवारे रह जाब का? एक दुइ जगह से बतियो चली त कहत हैं लड़िका सांवर बा। ए भइया, सांवर का? अरे तनी सांवर रही, चॉकलेटी कलर और का, भगवान बनावत रहेन गोर, बहुत बढ़िया गोर बनाए देहन रहेन, लेकिन कहेन तनी काला तिल बनाए दी ताकि नजर ना लागे एकरे। अब मथवा पे ही रखेन, सियहिया ढेर के अड़ाई गई, अब हम पूरा करिया होइ गए। अब हमार गलती बा भइया? ए भइया, एक दुइ जगह से बतियो चली त कहत हैं हमें सरकारी नौकरी वाला लड़िका चाही। कहत हैं दान दहेज जेतना लागी हम देब। हम कही थी दान दहेज हमहीं से ले ले, हमका सरकारी नौकरी वाली लड़की मिल जाए। काहे के घी ना अड़ाई त पैपिए में जाई। ए भइया, एक जगह से ससुरा बहुत कोशिश से बियाहवा तय होइ गया रहन, लेकिन लड़किया कहे कि लड़का बहुत करिया बाटइ। माने का हो भइया, बाबू, बहिनी लोग, तू ही बतावा, हम करिया ही? कमेंट कइके बतावा कि हम करिया ना, हम सांवर ही। अरे बेटवा कल्लू, हियाँ का करत है? तोहार कबर खोदत ही। उठाए के पटकब न, तहीं कदुआ जैसा छितराई जाबे। बस भांटा ऐसा है जौन ना, भांटा से बात करा करा। आन्हर है, देखत नहीं है कि कुर्सी पे बैठ के हम पेपर पढ़त ही। काहे तैं हमरे बतिया त भड़का जात है कल्लू? का करी ना भड़की त, एक तो ऐसे हमरे भुकभुकी चढ़ी बा, ऊपर से आई जात पिन मारई। काहे आज फिर दखिनहिया कूटे से का तोका? उ बात नाही बा, है पेपर में जवन लिखा बा उसे बहुत भड़का ही हम। का लिखा बा बताओ त? सरकार नया कानून पारित करे बाटे। कवन कानून पारित करे बा? हमका तो पता ही नहीं बा। इहे कि जे दूसरा बियाह करी ओकर आधा खर्चा सरकार देई। अरे बेटवा कल्लू, ई तो बहुत जुलुम बा हम जैसन कुंवारन के लिए। अपने में हम्मे मत जोड़ा, नहीं ठीक होई ना। अरे तहूँ कुंवारा, हमहूँ कुंवारा। कुंवारा हम ही, आ जवन तू कहत है ना, ओका रड़ुआ कहत है। अरे हमार उमरिये कहाँ भई बा भाई? खाली 30 साल वालन कुंवारा होत हैं, तोरे जैसा 55 साल के कुंवारा नहीं, रड़ुआ कहवावत हैं। अरे 55 नहीं, खाली 35 भई बा बस हमार। झूठ मत बोला। का बा कलुआ, सुखे, तोहन देवरानी जेठानी जे हमेशा लड़त रहत है? हम ना ए भइया, यही कलुआ आया। हम नहीं, बड़के पापा यही हैं, हम तो बैठा रहे। बनवारी भइया, पता नहीं काहे कलुआ हमरे बतिया पे भड़क जात है। बड़के पप्पा, ए कहत हैं हम दुनो जने कुंवारा ही। अब इनका समझावा कि कुंवारा हन कि रड़ुआ हन। का यार सुखे, का मजाक करत रहत है लड़कन के साथे? हाँ, 45-55 साल के होइ गए, ओका रंडवा कहत हैं, रंडवा कुंवारा नहीं। अरे तोहई एक ठो बच्चा रहे, तोहऊ हमार मजाक उड़ावे लागे। कलुआ कहत बाटे कि पेपर में दिहे बा, सरकार नया कानून पारित करे बा कि ओहमे जे दूसरा बियाह करी ओकर खर्चा सरकार देई आधा। त का बा? इही बात पे चर्चा चलत रही, बस कलुआ भड़क गा हमसे। का कलुआ, पेपरवा दे इधर हमका। धत तेरी की, दुनो जने एकदम बकलोले ही है, पूरा ना खबर पढ़बे, चिल्लाए लगबे। का बा बड़के पापा, काहे भुनभुनात है? ऐसा का मिल गया पेपरे में? एहमे निचवा लिखा बा कि हम तोहसे मजाक करत ही, आज के मजाक है। मने मजाक के चक्कर में अबहीं कलुआ हमका निपटाई देतई। यह का होत बाटइ? नाच होत बा, देखबू? काउ कहा? अरे, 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 तू हियाँ का करे आऊ सबेरे सबेरे? अरे, अरे, ई तो बहुत वजन बा। एका फेंक के आवा तू। देखा, समझा करा, गोबर ओबर जिन फेंके जावा करा, बेइज्जती होत हमार। देखे बेटवा कल्लू, ई होत शादीशुदा जिंदगी लोगन के आफत। हाँ, गोबरऊ फेंके के पड़त, खनवो बनावे के पड़त, गोड़वो मीजे के पड़त, हर कामे करे के पड़त है। पहिले के जमाना में रहन तो मुसरऊ कूटे के पड़त रहन, जांतऊ चलावे के पड़त रहन। ऐसे गौना में एक मिला रहन, उनकर नाम रहन शमशेर सिंह। कहन, "का हो, काहे हियाँ गया?" कहन, "जात ही जंगल में शिकार करे।" कहन, "जाता ना, हियाँ काहे लुकान हा?" कहन, "अगवा नहरिया पे, पुलिया पे एक ठो कुकुर बैठा बा।" वही हाल बनवारी भइया तोहार बा। गाँव भरे में बतियउबे लंबा लंबा, लेकिन भौजी के सामने तोहार चोक लइ लेत है। ए भइया, आगे नात न पीछे पगहा, मर जाबे त का रोई गदहा। रही बात डेराए के त हम डेराइत नाई। रही बात डेराए के त सुन, न तीर से न तलवार से, न तीर से न तलवार से। और बनवारी भइया डरते हैं तो सिर्फ भौजाई के मार से। अरे अइबहा, रड़ुआ, भट्ठा गंवार, बनवारी सिर्फ डेराते हैं तो श्री राम से। हम राम के अलावा केहू से नाई डेराई। वैसे तोहार वाली लाइन कम, हमार वाली लाइन बहुत खूबसूरत लागत है। भगवान कसम, जितने खूबसूरत तुम हो ना, उतने खूबसूरत तुम्हारी लाइनियाँ है। हम कहता हूँ गारंटी के साथ, तुम्हें देख लेना तो भैंस खूंटा तोड़ा के भाग जाए। एक बार भगवानो बनाए के बाद सोचत होइहीं, चिंता में पड़ गए होइहीं कि अरे हम ही का बनाए दिया, एहमे जीव जान त डाले भूल गए, पनिया डाले भूल गए, पानी डाले होए त मुरब्बा जैसे फूल जाओ, जैसे छुहारा। ज्यादा बतकही मत छाटा, जाए के जल्दी से गोबर फेंक के आवा। खाना वाना बनाए भैया का? लगा तो फुर्सत में है एकदम से। खाना वाना तैयार है। तू ना झिनकू के मम्मी, ढेर के चिंता हमार मत करा करा। चिंता तोहरे खाए के नाही आई है, हमका बर्तन माजे के चिंता बाटई है। गोबर फेंक के आवा और बर्तन माजा जल्दी से। वहाँ दिन साड़ी फाट रहन, लगत बा आज बर्तन टूटी सब। ई काहे बनवारी भैया, कुछ समझ में नाही आई। अरे भैया, हमसे कपड़ा धोवे नाही आवत, आ दई देबा हमका ढेर सारा 4 महीना कपड़ा इकट्ठा करके धोवे बरे। साड़ी तो फाट जाबे करी, बर्तनो धोवे हमके नाही आवत, और वो ठंडा पानी से तो बर्तन टूट जाबे करी। ज्यादा चिंता मत करा, गोबर फेंक के तू आवा, हम बर्तन माज के रखे रही थी। हाँ, ई बनवारी के दिमाग है, एका समझना मुश्किल है नहीं, नामुमकिन है। हमार नाम है बनवारी, अच्छे अच्छे के सोच कइ देइ थी। तू खाली इतना काम कइ दिहा कि नाली जाम बाटे, ओका साफ कइ दिहा बस। अरे झिनकू के अम्मा, इतना बेइज्जती मत करा करा, कौनो तो इज्जत बा हमार गांव देश में। अब यहाँ देखा था चार मनई खड़ा है, ये सब बात अकेले में बतावा जात है ना। बेइज्जती तो उनकर होत है जेकर इज्जत होत है। कायदे में बात करे सुखवा, ई पटक के गर्दन लोथार लोथार के मारब, सारी बकैची हेराई जाई। जौन दुई परानी के बीच में झगड़ा लड़ावत है, तू रड़ुआ आदमी का जाना कि हियाँ जाए के बाद घरे का होता है, महाभारत से भी महाभारत होता है। माने तू ऐसे ना मनबे। अरे बनवारी भैया, गटैया छोड़ देना, मर जाब हो। मर जा सारे, यही बरे तो गटैया दबौते यही। तोरे जैसा रड़ुआ मनई के कौनो जरूरत ना है गाँव में। तो एक नंबर के पिचाली है साले, 420 है, चुगलखोर है तई। एहमे के बात ओहमे कह के हमेशा झगड़ा लड़ाई लगावत रहते और मजा लूटत है। आज सारे तोर हम टेटुआ दबाए देब ही, तई निपुर जाबे, पूरा गाँव सुख चैन से जिए। अरे झिनकू के बप्पा, छोड़ दो हो, केहू नाही बाटे ये जमानत करावे वाला। यही बात से तो डेराई थी, यही बात से पीछे हट जाई, जमानत करावे वाला केहू नाही बा। नहीं इनका, इनके जैसे के 10-20 के रोज हम खत्म करे रही, निपटाई देई हम। भाग जा हियाँ से, नहीं आज अनर्थ हो जाई। सब कारनामा आज ई कलुआ के वजह से होत बा। कलुआ ना होत त ना होता। इहे झगड़ा सुबेरे सुबेरे शुरुआत करे से। सुबेरे के झगड़ा आ संझा के बरसा पानी, जल्दी पटात नाही। अरे बड़की माई, हम का करे है? हमरे ऊपर काहे चिल्लाती है? वो खुदे यही बहा आदमी है, हम का करे? वो अपने आप के कुंवारा कहत बाटे, हमरे मेल मिलावत बाटे। बियाह नहीं भव त का करी है? अरे मने 45 साल के आदमी कुंवारा नहीं, रड़ुआ होतिन। अब जेकर बियाह नहीं भवा रहते कुछ भी बोल सकत है। तोर त बियाह होई गवा बा, तब काहे तई शांत नहीं रहते? कहा त जेकर बियाह नहीं भवा रहत, उ कुछ भी बोल सकत है, लेकिन तई बियाहवा के पहिले एकदम शुद्ध गाय रहे, अब बियाहवा के बाद जैसे जेब्रॉनिक कंपनी के डीजे होई गई है, गुरु डीजे। हमसे फालतू बात करे मत, नहीं तो अबहीं होई जाई झगड़ा। देखे कलुआ, देखे, एकदम सम्राट डीजे, गुरु डीजे फेल कई दिए। हम कुछ ना बोलब, हम चलत ही, दुनो जने अपन सामान लेत जा। सब चला गए, हमहिन तुहिन बचा ही। अब चला चुपचाप घरे और निकार खाना खाई, फिर जौन होए देखा जाए। अरे चलबा, खनवा बनउबा तब खाबा कि ऐसे नहीं खाबा? अबहीं तो कहे थे कि खनवा बनाए है। हाँ तो चार मनई के सामने तोहर बेइज्जती करी कि खाना तू बनावत है, हम नहीं बनाइत। वाह, वाह रे मेहरारू, धन्य हो। तोर तो वही हाल बा, गली में जूता मारे, बीच बाजार में हाथ जोड़े। झिनकू के बप्पा, ई गलत आहा है कहावत। बात ऐसे आहा है, कहा थी कि बीच बाजार में जूता मारे, गली में आए के हाथ जोड़े। लेकिन तई ओकरे उल्टा करत है हमसे। घरे में तई हमसे कूटत है, खाना बनवावत है, अब सब मनई के सामने कहा था कि हम बड़ा इज्जत करी थी। अरे घरे के बात घरे में रहाई देवा करा, ताकि बहरे सब कुछ इज्जत से रहा, उ करे, अपनो लोग के इज्जत रहा। घरे में जौन होत बा होई दा। ससुरा, हम दुनिया के पंचायत करे दौड़ा जाए थे, आ खुद के घरे में हमका न्याय नहीं मिलत। चल खाना बनाओ बस। कहत तो है कि चला खाना बनावा तो खावा जाए। ठीक बा, चल, रोज बनावत है, आजो बनाए देबे। हम गजोधर किहाँ से छीमी ले लेत ही, अतई मोहल्लवा में देख केहू किहाँ कोहड़ौरी होई मांग ले, बढ़िया कोहड़ौरी डाल के निमोना बनाए थे, गरम मसाला वसाला डाल के जम के खावा जाए दोपहरे, और का। नमस्ते प्रयागराज, भैया लोग, बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और चैनल पे नया है तो चैनल के सब्सक्राइब करें और घंटा वाला बटन दबा दें, जैसे हमार हर वीडियो रोज आप लोगन के पास पहुंच सके। नमस्कार।